हमसे बताओ, 700 रुपया तो ले गए राशन लावे के। 700? हाँ, 700 रुपया ले रुपया का दीनी। 700? 700 लेके का करत है? भैया, माई कसम बताओ तो हमका 300 रुपया भौजी दी रही। 300? हाँ, हमका 300। हट, होई के सुबेरे धनौत छिनरी उपाद मचाहिन, बतावा ले। हट, इनका हम कहे रहे ही 20 किलो भेवे के, 10 किलो भे यहाँ। बताओ, इतना हम अंगता मंगता, हम हौते होते दे, बिटिया बहनी के पहुँचाओ कि हम चबाब, का का करम, कुछ समझ पाइत ना है। ससुर गए सुबेरे से चार ठी औरत बिन के आए, का बतावें साला दिमाग खराब है। साले गाँव के इतना लड़के रहत हैं, बिना ही ना देते। झुरवा वो झुरवा साला जीव खराब है। आए। आए, हुआँ का बैठी है आए तू? चिरैया सब धनो चुन लेत रहीन। जब तोका हम कहे 20 किलो भेवे, तो 10 किलो भे रहा। तो कौनो जरूरी है 20 किलो भेवब? अच्छा ही बतावा, हाँ। ओका उत्ते में हम कुटाव, बहनी बिटी के पहुँचाओ कि अंगता मंगता के दे पहुँचा? अंगता मंगता के दे जरूरत ना है, सिर्फ बहन बिटी एक दे, ठीक है, वही में, ठीक है। इतना हमरे ना है कि दान दक्षिणा करे सबके, अंगता मंगता चार ठी ही। तू तो हरदमे से ऐसे रोवत रहा। परसिये में हमरे हेमा जकिटिये में 250 रुपये रही, का करू तू? आ चुप रहते, हमारा क्रीम पाउडर लिपस्टिक चुकी रही, मंगा लीन, लाई लीन। हमका एक बात बतावा, कौनो जरूरी है क्रीम पाउडर लगाउब? के देखे, के देखे? अरे तू हा, तू ना देखबा, हम क्रीम पाउडर लगाओ? देखते ही है, लेकिन ओकरे बाद के का देखावत ये तो क्रीम पाउडर लगाई के? तुहन के देखाओ और के देखाओ? हमरे माई रहीन, समझत या? अनहवक ताले में चली जात रहीन, रे बटोर लावे माटी से मुड़ धोइ लेत रहीन। आज तू सब यह क्रीम पाउडर चक्कर परेशान यह। अरे तब के जमाना, अब के जमाना बहुत फर्क है। हाँ, तब के मतलब उ रहा। और का? हाँ, बताओ तो यह। कुछ बनाए हो लावा, ढेर चटंका ना करा। तुम आए, ढेर के आए यहाँ। खर्चेलू कान क्या सोई गए आए। ससुर एक एक पैसा में और बटोर बटोर साले के खर्चा चलावत है। अरे यहाँ 250-300 रुपये की लिपस्टिक पाउडर इनका जीव रोग है ससुर। त्योहार का हुआ गया है खिचड़ी। काव काव करे। दू ठो बहिन यहाँ बेचारिन केतना दाव फोन करिन कहिए लइके अउबे अब। का जाई भर भूर के का कुटा पुटाई आई। फुर्सत मिले खिचड़ी सिचड़ी पहुँचाई के। ये गया, कहे रे का घामे डाल देहू तो यहीं छाहे रखे बाटी नहीं। अरे बहुत निक काम करता, भर ला, हाँ। जा कुटाए आवा। तोहरन भरोसे राम खिचड़ी पहुँच जाए। अरे तो और तो काम हमका करे का है, हाँ, जा कुटाए आओ जल्दी जल्दी, जानता है? जानता हो? हाँ, जानता है। पैसवा दे दे तो धुड़िया उड़िया बांध ले, तिलौना उलौना। कौनो जरूरी है? अच्छा ही बतावा, काव जाए फिर काव पठाइबे तो बिट्टी हन के बतावा। हम कहा ते घर के पिसान है ले ले। अरे तो पिसान है ले लेत है, सूजी चाही, मूंगफली चाही और ओमे मसाला उसाला चाही। एक बात सही कहा ते बहिन बिटिया, एक बात यह है, त्योहार ओहार जवन है, साल भर में एक दाँव आवत है। लड़कियन हमार बेचारन भैनिन लखत हंग ननियौरे से कब आवे। एक काम कर, हमरे जकिटिया में है, केतना लागे रे? अरे लग जाए, 600-700 रुपये लग जाए। 600-700 रुपये? अरे ले, लेड़ुआ, तिलवा, धूड़ी, ऐ सब अंचा पंचा लागे ना, लाई। अरे 600-700 रुपये केतना? तब का? अच्छा जा लइ ले, जा लइ ले, साल भर में कई दाँव हाँ, खर्चा जा करे कुटाए दे। हाँ, हम कुटाए फटाक से आवत है और जल्दी सामान वामान मंगाओ फटाफट, ठीक है? ठीक है। चीनी मंगा लू। हाँ, हाँ। हाँ। चला। और सुन रे, कहाँ गए? का भा? गंगुआ से मंगाए ले फटाफट। ठीक है। हाँ। कहाँ गएन गंगू देवरऊ? 700 रुपये झटके ही, एमे से हम 400 रुपये खर्चा करब, 300 रुपये के सामान मंगाउब। अच्छा उल्लू बनाए ही। कहाँ गएन? यहू लखारक ने आता पता ना रहत, का जनी कहाँ रहत हिन। वाह बाटे, कनका बताई थी। भगवती गाड़ू उनके। अब बतावा, दुनिया मनई कथरी गुधरी ओढ़ के ओढ़े, तू एक तसला ओढ़ पाए घमौनी लेता है। का बा भौजी? तो घर दुआर नाई ने? बैठे। हम तोरे लगे काम से आए रहे। अरे राम, ये कौने काम से आया? जानता है तोरे भैया खैन है? कहाँ गइन, चला गइन का कतो? कहूँ गए नाई। कहेन है कि ना जाओ, उन्हें पठाई दे बजारे, ओ गाँव चूरा कुटावे। नहीं। लावा दे, पैसे दे। बताई, 300 रुपये दीन है। हाँ। कहेन सूजी और हिम जोन मतलब खिचड़ी जावा सामान पूरा हुआ था, धूड़ी। 300 रुपये में का हुआ है? अब जोन रहा हुआ दीन है। लावा फिर जात ही देखब। मूंगफली, मसाला वसाला हम सब लइ ले, है ना? अच्छा, सूजी, मूंगफली, मसाला। चीनी। चीनी। तेल। अच्छा। और बेसन। ठीक है, ठीक। लेड़ू वेड़ू बांधे के सब चीज लइ ले, हाँ। ठीक है, ठीक है। जा जल्दी जल्दी लइके आया। चला ठीक है। ये काम कहाँ लग जाते हैं? सूजी, चीनी, मैदा भौजी हमरे मंगाए यहाँ, हमका लइ जाए क्या है? और साला 300 रुपये दीन है, हमें 150। अरे भैया, अनुराग भैया, का हाल बा? ठीक भैया, बाजार चलता का? हाँ यार, बाजारे चलता ही। चला, हम और जल्दी। और भले है? हाँ, ई का ले आया? भौजी हमरे 300 रुपये दीन है। हाँ। अब एमे सोचत ही 150 लाई, 150 का अपन जेबी खर्चा धइ लेबै ना। हमको देबे? पी ले तू यार। काम बन गया है, 150 के 150 सामान भरा है। चलते ही चूतिए बनाउब और का करब, अपन खर्चा निकारब। हियाँ भैया भौजी के देखब। भौजी ना देखात है। ए भौजी! हाँ। आई गया? ले, अपने का देखा। अच्छा, ये 300 रुपये सामान आटे? अरे तो और भाई, सामान कहाँ गवा? 300 रुपये में 36 रुपये किलो चीनी, 36 रुपये किलो सूजी, 140 के रिफाइंड, का हुआ है, आधा आधा लीटर तो सब लाए है, जितना देबू उतना ही तो है। अरे भगवान, ये इतने सामान है? अब हम का करी तो? तो हमरे ऊपर तो कब शक है कि हम आधे लाए यही, तो हमका भेजबे जिन करा, करा भाई, अपन भतार भेजा हुए। चला जा भाई। हाँ, ले ये देबो करा, ऊपर से नौटंकी करता है। बतावा ले, 300 रुपये के ये सामान है। अब इतने महंगाई में हम का का करब भाई, हमरे वो आ जाई तो हमका जिए ना देही। बताइए बाप। चिउरा जना कुटा के ले चला। हे, रुका, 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 रुका। हना चिउरा कुटा के ले चला है। समरवा लाए गंगुआ? या ले आई हैं। काव काव लाओ? देख ला। अरे बेसन लाया है, रिफाइंड लाया है। अरे बतावा, ई 700 के सामान है हो। दुइये चीज, ई सब 700 के सामान है। बतावा, ई 700 के सामान मंगाया तू? तोका विश्वास ना है हमरे ऊपर का? अरे का विश्वास है? 700 रुपये के दिन, 700 रुपये में पूरा बोरिया भर सामान आए भैया खिचड़ी के। अब हम तो दिन पैसे मंगात रहे, तो इतना नहीं विश्वास है, गए होता, लाई लीन होता। अरे का लाई ले रे? तो काम कथे बिना दिन 700 रुपये के सामान मंगाए ले। हम पूरे कुटा में जाए, सामान ले जाए। 700 रुपये के सामान मंगा हम इतना भाव तो सबको सामान ले लौटी हमरे। बड़ा लाई आए दिन होता, काम से अच्छा, चिल्लाता बस है। पता करो, मार टूट जाला। कैसे 700 रुपये के सामान कहे, हम गिनाओ का रुपये का है? दिन तो पैसे लेके आए हैं, तो हम का करी हमें से? कहीं कहाँ का बोला होगा? सारे पैसे लेके आए हैं, देखा, देख, लाइक दिन तो पैसे, तू जबर, जबर करबो तो मुंह मार टूट जाए। मन से जो का के जबान लड़ावत गया। 700 रुपये दिन हमका हिसाब दे। हाँ, हिसाब दे, अब चिल्लाबे, चिल्ला कुछ ना करब, हाँ, बड़ा मंगात रहे ही। मंगा रहे तो हम कहा तक सामान दिखा, ये तो सामने दिखा, ये बाकी फुट गया, दिखात नहीं चीनी है, मैदा है, ओकरे बाद रिफाइंड 700 रुपये खोई गए। हाँ? बताओ हमका। ताकि फुट के दिखात नहीं ने? का दिखाता है रे? हाँ, देख, देख ला अपने आँखी से। ये 150 रुपये का सामान है। कैसे तेरे जबान लड़ावता रे? काहे लड़ाई, लड़ाई जबान, हाँ? तेरे ज्यादा, काहे लड़ाई? ज्यादा तेरे कर, कर मार। अबहीं, अबहीं, अबहीं तोहका मार तोड़ देबा। भाग हमरे घर। 700 रुपया। का भागी? का भागबे रे? का भागी? आय? का भागी? तो 700 रुपया हिसाब दे, हमका काहे ना देता है, बताओ? तोरे दिखात ना है तो सामान है, का दिखात ना है तो मरबे तू? काहे ना मारब? लाई लीन होता, का तो लाई लीन होता, का गया ना ले जाओ? हम जानत हो तो चुट्टी नहीं ना। तो हमका काहे ना ले जाओ? कबे ना देखाबो, मारब, छिनार के चिल्लात है। छिनार के, मान मेहरारू ही कमाल के गरियाबू, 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 गरियाबू। अरे मार, एकदम झगड़ा मचाया, पता पड़ गया था, मौक मारी है। अरे यार, तू कहाँ लाठी, कहाँ लाठी लग लड़ाई होती है, उसने भगा। अरे लड़ाई होई, हटा, हमका जाए। चल, चल, चल। अरे नहीं, अरे भाई, जा ले, हम लफड़ा में जाओ तो हमहू पेला जाओ। अरे पहले सुनबे, अरे नहीं, पहले सुनबे, लड़ाई के तक होता है। हाँ। भाई के भौजी हमरे लड़ा, हाँ। हाँ। भैया हमरे दी रहे 700 रुपये भौजी के। हाँ। सामान मंगाओ, सूजी ढूढ़ी तिलवा का। हाँ। अब वो हमका दीन 300। हाँ। अब हम लइ आए 150 का। ये सारे अरे मार हमरे, अरे भाई, दोनों जने चक्कर में हम बचाए जब हमका, अरे नहीं यार, नहीं यार, अरे तू यार, दुई प्याला अरे कहाँ भागत? अरे हमार चोरी पकड़ी के हम मारा जा भाई। अरे दुल्हन बीच में मारपीट पहले समझ लो ना। अरे नहीं, तू यार जा। माम, छिनारे, छिनारे के हमार जिंदगी खराब करे तू। जब से आया तो आदत खराब है। अरे हम बताओ भाई। अरे राम रे, अरे राम रे, अरे राम। चुप, चुप करे। पूरे पैसे दे दे। बताओ, 700 रुपया तो ले गए राशन लावे के। हाँ? 700? हाँ, 700 रुपया ले गए। एक दिन ही। 700? 700 लेके का करता है? भैया, माई कसम बताओ तो हमका 300 रुपये भौजी दी रही। 300? हाँ, हमका 300। जब तोका 700 रुपया माई कसम का, अपने माई माई कसम खा। सुन, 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 जब तो इनका हम 700 रुपया दीन है, और तोका दे दिया 300 है। हमका 300 दी रहे भैया। छिनरे तो जिंदगी खराब करे, चुट्टने, चुट्टने, आए? ए भैया, ए भैया। ए भैया, ए भैया, ए भैया। हाँ। हमारा 700 ना? हाँ। हाँ, ठीक। हाँ। कितना देने इनका? करे, कितना दे रहे? कितना दे रहे हो? सच बताओ। कितना दे रहे? हम तो 300, 300 दे रहे हैं। हाँ। वो 150 सामान लेके आए दुकान करे सारे, नहीं भाई, अरे नहीं, अरे, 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 तू चोट्टिन हो गया है। चोट्टिन हो गया है। एक एक रुपया सारे हम औरा बिन बिन बतावा। करे खर्चा चलावत है। मारे यार, तू सब जिंदगी हमारा खराब करे है। नहीं, मारे, अब ना चोरी करब भैया। देखा था मामा? चोरी करके वहाँ भागा रहता है, कल ये कहो देखा था, मारे का सार। सही से रहो, पूछ रहो ना, तो खून डाला भाई। ए भैया, जा, ले, ले, ले। ए भैया, ले, ले। अब ना चोरी करब भैया। अगर सारे चोरी करत पकड़े दोनों जने के, अब ना करब। तो कत घरे दुआरे में थकल कइ देब। नहीं भैया। अब पूछ रहो तो अगर सही से रहो ना, तो का हम तोहरे नैहरे खदेड़ देब। ओमे से हम बचा के रखत रहे, और का? तोका पता बा रे, हम औरा बिन भी बताओ पैसा। नहीं, सब करे। हाँ? हमका का भैया, ससुर बहन? हमका 300 दिन, हमार कौन गलती है? 300 दे, 400 तो के नहीं ले। यार। हमार कौन गलती है? सबसे बड़ी चोट्टिन ते। वो तो बतावा यार भैया, देखा था, देखा, हेमा बहन बतावा बिटिया तो वही 150 सामान लेके अब हेमा हम का खिचड़ी पहुंचाओ भैया? आय? का जाए में? तो? खाना भी खाए, खाए भी नहीं भाई। अबे सने चीनी में रिफाइंड में। अरे तू भागा तो काट डालब हम। घबरा जिन। ससुर चोट्टा। ले चल अंदर धर। मैं मारा कूट डालब एक जान लो भाई। तो भैया रे नमस्ते। तो आप सबको हमरे टीम अभिषेक कॉमेडी शो की टीम की तरफ से प्यार भरा नमस्कार। नमस्कार। बेरी बेरी हैप्पी हैप्पी खिचड़ी। मकर संक्रांति खिचड़ी। खिचड़ी। की ढेर सारी शुभकामनाएं हैं। भैया के गुजारिश है, ये जौन चाइना डोरी आए है, हाँ। उसी पतंग जिन उड़ाए, बहुत बड़ा कांड होता है। मनई गटई कट जाता है। तो बहुत अच्छे से ई त्योहार मनावा। हैप्पी। बहन बिटिया खिया खिचड़ी पहुंचावा। संस्कृत। अच्छा, हाँ। संस्कृत है ना? संस्कृत का, संस्कृत का। तो हाथ दतवा लाग गया यार हमारे। संस्कृत का हुआ? हैप्पी संस्कृत का हुआ? अच्छा, हैप्पी खिचड़ी भैया रे। खिचड़ी ना, मकर संक्रांति। अच्छा, मकर सकर मकर। नहीं, मकर संक्रांति। अच्छा, मकर संक्रांति। अच्छा, मकर संक्रांति। संक्रांति। नहीं, मकर क्रांति। पैसा मनसेधू जिन चुरावा। सबसे बढ़िया भैया, हैप्पी खिचड़ी। पैसा रखा जात, मने छुपाव के रखा जात। एलआईसी करवाइए रहो। चलो ठीक है, इनका ध्यान देव कर भैया, एलआईसी। ऐसे मनसेधू चुराबो तो ऐसे मार देखा भाई, जब मेहरारू बात ये, मेहरारू ऐसन होथिन कि दस पाँच कपट के धरे रहथिन, लास्ट में मौका आवत तो मनसेधुन के काम आवत है। कौन काम आवत है? सही बात है, भैया। तो आप सबको ढेर सारी इस त्योहार की ढेर सारी शुभकामनाएं। आप हमारे चैनल को लाइक, सब्सक्राइब, सपोर्ट करें।